हे डॉक्टराइन बीमार मोर बकरी, हे डॉक्टराइन। खाए के चाही घास घूस, खाई लेत लकड़ी, हे डॉक्टराइन। हे स्वामी, स्वामी, तई हियाँ आवा। का जानी का ई ललात रहत है, आवत ही। का बात है, बताओ। अरे हियाँ भी चला छते बताओ तही। अरे तो छता पे का यही बता जाता हो। अरे हियाँ भाई कहूँ सुन ले कि नहीं? हियाँ अंतवा पे के सुन ले, चला। आओ बैठा ही। तू कुछ समझबा नहीं करता, तोसे एक जरूरी बात करे का है। बतावा कौन जरूरी है? चिरकुट तो चला गा है पोंगा खिया। हाँ। बाबू रोज खात पियत हैं, ऐसा न करता, जितना भुइयाँ है, पैसवा कौड़िया जितना है, सब अपने नाम नहीं करवा लेता, भुइयाँ उइयाँ जौन 52 बीघा बाटे। है तो का, ओकर हिस्सो सब ले ले। अरे, उन पोंगा खिया का बाटे तो पोंगा खिया ली है कि अपने तोरे खिया ली है, जो बतावत है। बाबू कितना दिन सिखावत है, का दी है ना, का नकार दी है, का भागी है अपन फिर जहाँ जाए खोए उनका। चढ़ा तोहरे भूत, खूब तोहार चौचाल होत है, हैं? और पारब जूता ना, तब वहाँ देख पटीशन जूता तोहरी। अरे स्वामी, सही तो कहत हई हम। बहुत सही कहत है। कहाँ बहिया दे सब बाबू तो बनवा आते। बहिया देबू, कहाँ बहिया देबू? अपनो तो लड़का बच्चा होइए कबो। कहाँ जाइए? रोटी भीख मंगाऊ का उनके सबका? बतिया तो सही कहत है। का? हाँ। चला फिर देखा बाबू, बात करी तो का बताई। देखा नाही, कागज लेके के लिखवावा उनसे। चला ठीक है। चला। चल। चली बाबू, बतिया करी, का कहा थे, मौका बढ़िया बा, एक चौका मार दी। अरे राम हो, हे भगवान, एक ठो रहा ससुर के कहाँ नान के भटोला भरे के, इहो ससुर के कहाँ, इहो को नहीं पता है, पोंगवा के साथ एक और उड़ गया है। एक जने यहाँ मेहरारू छोड़ के काहे कहाँ अउबे करी है। करा अब तू चाहे जौन जैसे करा। बाबू! कस भैया? हाँ बाबू। होई गया सुबेर? अरे सबेर का, सबेर तो भवा है। अबे नाही भाई। ना है बाबू। और सब बात छोड़ा, कहा थे बाबू कि घटवा काहे नहीं फरत है? घटवा काहे नहीं फरत है? बड़ी पालिश लगावत है, कुछ दिक्कत यह है का? नहीं बाबू, ऐसे नहीं आए, हम कहे देखी बाबू का करत है। नहीं, हमका तो लागत है कुछ दिक्कत यह है तोहका। आवा फिर हम बात होए, कुछ नहीं का बताई। आओ, उसमें बतावा तो है। बताइए। आवा बाबू। ए, कहाँ लिया के जात हा रे, तो मुँह हमका। अरे, उठा तो। आवा बताई, जरूरी काम है। बैठा बाबू, बतावत है। का बतावत हा, बतावा जौन बतावत हुआ। कहत नहीं बाबू। हाँ। देखा, गुस्साया जिन। गुस्सा तो नहीं ना, कुछ बोलबे कि हुआ अब तू। तू चिरकुटवा के देखते हैं, वो बहेल्ला निकल गया है एकदम से, वही पोंगवा के साथ है। देखत तो वही। और बाबू हमार कहा माना, अगर ओका तनिको हिस्सा हसिया देबे जमीन जायदाद में, तो सब सार वही पोंगवा के दे दे। हम तो ये कहत है बाबू कि जौन है तू हमहिन के सब लिख दे, अब आराम से बैठ के खा। सही कहत बाटे बेटवा, सही कहत, बहुत सही जात बाटे तू। तू सारे बड़ा चोड़ा हा घरे में, तोहका तो सारे और ओका संभारे के चाहे, तू ससुर और ओका बर्बाद करे तो लागता। हैं? तोरे ये दिमाग है? कहाँ बर्बाद करत है? एक बनौते तो वही। अरे सारे, हमरे बरे तो तू उतना है, उहो उतना है। तोहका दइ देई, ओका नाहीं। तू साले, तू पहले अपना सुधरा, तू सुधर जाबे तो ऊ सुधर जाए। कुछ तू तो कइ ल्या जाइ के। का करी बाबू? तोहार तो कुछ कीन होए ना, हियाँ भाषण देत है आइ के। उहै तो हम कहे कि तू काहे कहाँ ई दुनियादारी करत बाटे। और तो नहीं देखाई पड़े कबो। जाए दे, अब चलते हैं कि योगा वाला स्कूल खोलब, वही में कमाब और का। अरे महाराज, कुछ तो कइ ल्या, कुछ ही कइ ल्या, चाहे जौन कुछ कइ ल्या, लेकिन कुछ कइ ल्या। क्या अब हम उहे कर दे। ओकर तसला यहीं बहाए जात है। ये स्वामी, ये स्वामी, बाबू हमें धरे, हमें धरे, स्वामी। हामी नाहीं का भाई, सब भर दे हैं, तोहरे चक्कर में भाई, मरते हमका बीसन लाते। काहे भरे? जौन तू मेहररुआ चौचाल करत ही है ना, तू आपन मेहररुआ चौचाल बंद कर ले। अरे वो तो हमार भाई नाटे, वो का हम हिस्सा खाई लेई, हैं? ज्यादा तोहरे आज का कुछ ज्यादा मेहररुआ चौचाल तोहका आवे लागा। वही कहत रहे हो। बहुत सही कहत ही तू। अब हम जाते हैं, यो ना योगा के स्कूल खोले, बाबू कह दे यार कि अब हमकी खर्चा बर्चा ना मिले, अब हम उम्मीद छोड़ दे। ए स्वामी जी, जा नहीं, हम कैसे रहबे? कैसे रहबू का, जैसे सब रहा, तैसे तू रहा, जाते ही बखत तो वही रहबे। नहीं स्वामी जी, जा हमका छोड़ के आप रह ना पाऊंगा। नहीं, नहीं कमाई पैसा लहरैबू कैसे, नैहर में जाई के लहरा लगैबू कैसे। कहाँ का सुना, सुना? हमका गाना गा के फुसलावा जी, हम ना जाए ना देब, हम ना जाए देब। तो माँ के घरे में रहा। ए सूरजवा, सूरजवा। ये अबे। यो सारा यह है ना कौनो काम ना धंधा, स्वामी जी, खाए वाला रहा है। का भा? वो का करत रहे बे? लाभ लेत रहे। चल, वो योगा के स्कूल खोले है, चल। चल, कहूँ योगा कर, करो योग, रहो निरोग। चल, वैसे सब जाई। भैया, जिन जा, जिन जा, स्वामी, हमका चल घरे में, चल बे, चल। जाता रहा परदेस बलम जी, दिल में मार के ठेस बलम जी, जा, जा। ओ चिरकुट, हाँ। का हाल है भैया? बढ़िया है। अपन बतावा। अपना सब ठीक है, कुछ खाया पिया कि नहीं अबे? अबे कहाँ खाए? देवा तो खा के ऐसे खाई। जानता है यार, हाँ। ये यार भीख मांगे में हमका कुछ यार ज्यादा कुछ असर नहीं जनात है यार। अच्छा। हाँ। तेरे दुआरे जा चार गाड़ी पावत है। यही मैं कहत ही यार, कोनो और जुगाड़ सोचा यार। हमने चला सीख लेवा जाए, वही काम पैसा छापा जाए। कहाँ सीख गया? कहाँ सीखा जाए? अरे हम सुने यार, निरहुआ सार योगा सिखावत है। चला, सीखा जाए। वही के लिए सीख लीन जाएगा। चला। अच्छा जा पहले तो ये बकरिया कोयर ओर दे, फिर चला जाए। चला। हाँ, जा दे, जा। यार, कुकुरवा देवा जाए। यार, चल, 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 काट डाला तो बुढ़िया। ज्यादा बोल पे था। चल उठा। चल दे। या चापा। या चापा दे। या, ये बोलो भैया, आवत आई। चला चिरकुट। चला। कौनी कहती है यार स्कूलवा? वही बगिया में। चला, चला, चला। चला, चला, चला। आता ही? हाँ। अरे यार, गौना उना कुल बताया कि नहीं? अरे, कुल बतावे कहा था, गोहरवाए दे पूरे गौना में। हाँ, का गोहरवाया? हाँ? का गोहरवाया? का गोहराए हो? अबे सूरजवा। हाँ जीजा। अरे कैसे गोहराए बे, केहू ऊपर ना भवा? अरे सब आवत है, काहे दिक्कत लेत है? अरे यह तरह इहे तब तो फिर स्कूल बंद करे पड़ जाए। अरे गुरुजी, अब है तो मार के हमारे ना हड़िया फूटिन जाता है। का करी? अरे, ओका, वहाँ सारे मत बउरानी है, जौन ही टोंगवा के साथे रेंगत है। इज्जत से घरे चला, चला। ना जाओ, का करबे? यही टोंगवा के साथे रहबे, जैसे ये भीख मांगत है, वैसे तू था एक दिन भीख मांगबे। हाँ, मांगा। मांगा तो भीख ही कहाँ? का करबे? का हो? हाँ भैया, गुरु तू तो यार ढेर धंधा जाना, तू का करबे योग करके? अरे अब का करी, अब सब धंधवा हमार फेल होत चला जाता है। सूरज। हाँ। इनका सबका नाम लिखा। अरे इनके नाम तो जनबे करी थे, पोंगा है, ये तो चिरकुट है, ये है, सब नोट करे ही दिमागवा में। इनका? इनके का नाम है? इनका नाम है तिलचट्टा। हाँ? दिल? तिलचट्टा। अच्छा, तिलचट्टा। चला। हाँ, चला, बैठा, चला, स्थान पर ले, बैठा। कथा स्थान पर कहाँ पर? चलो, बैठ। देखा, हम ऐसा गुरु जी ही कि एक जगह बैठे बैठे नीचे से लेके ऊपर तक पूरा योगा कराए दे। अब आप लोग बतावा कि नीचे शुरू करी कि ऊपर से? गुरु जी, नीचे से। ई का आवाज है नीचे से ही? और समझत नहीं है जीजा। हाँ। और कहा था नीचे से गोड़े से करबे पहले। अच्छा, गोड़े शुरू करी। हाँ। अब तय तू मनाई कि नहीं बैठ जा ढंग से योगा करे यार, झाड़े दिन बैठा रहा नहीं तो उतना रोग पकड़ ले कि फिर कबो निकाबो ना करे। अरे हमारे जीजा डॉक्टर हैं। डॉक्टर है, सब है। दर्द जूता उता बने बैठ। ऐसा करा गुरुजी, पहले बारे शुरू करा। अच्छा ठीक है बच्चा, हम बाल से ही शुरू कराते हैं योगा। गुरुजी, हमरो योग करावा। तोहका कौन रोग पकड़ ले है? कौन बीमार तोहरे पकड़ ले है यार? जी, यहाँ पर बहुत बीमार लाग जात। अच्छा ठीक है बच्चा, बैठो उधर। बैठो। देखो बच्चा, सब लोग अपना टोपी वोपी निकाल दीजिए और अपना अपना बाल ऐसे बिखेर दीजिए। जो पीछे बैठे हैं एक दूसरे का बाल पकड़ ले, और जो आगे बैठे हैं वो एक दूसरे का बाल पकड़ ले। पकड़ो जल्दी। अरे गुरुजी, बहुत, बहुत पिराता है। अरे बच्चा, पिराए तो है ये, बिना पिराए कौनो योग होए नहीं पावत। अरे गुरुजी। कल बाबू तू आ गया, कहाँ योगा करवावे? तू हो एक महीना से आज जीजा साथे योग कराता, हाँ? हमहू कहे, हमहू चली योग कैली, कहीं निरोग हो जाई। अरे भाई, तो कहे है, जुमा में कौन जरूरी भा है योग करे? योग उमा थोड़ी देर है कि हाँ, कहीं पुष्ट पुष्ट बना रहा एकदम से ना, यार मेहमान समझा करा। हाँ, हमहू तो सिखाई दे। हाँ, तो का डरवार था नहीं किया है ना, चला बैठा वही कहती है, बैठा वही था। देखा बच्चा, ई वाला योग होइ गया। अब हम आँख वाला योग बतावत ही। ओसे आँखी के रोशनी बाढ़े, मोतियाबिंद ना होए। अपने अपने आँखी के पुतरी जौन है, ओका पलट ले। कैसे पलटे का गुरुजी? देखो बच्चा, अब सब लोग बड़ी बड़ी आँख निकालो ऐसे। और ऐसे जौन आए अपन पुतरी ऐसे ऊपर कर ले। चला, सब जगह करा फटाफट। ये जौन बड़ी बड़ी आँखें हम देखावत है, देखत है। वो अखिया पलट गया बा तो। का भा, का भा? अखिया में कान का होई जा हमरे? क्या हुआ बेटा? अरे अखिया में कान का होई तो कुछ दिखाते नहीं है। अब देखा। एकदम अखिया में उल्ट गया है। क्या हुआ बेटा, क्या हुआ? अखिया पलट गया है। अब देखो। अब इनका गुरुजी गोड़वा कैसे इनको बड़ा हो गया? रुका तो, एक मिनट रुका तो। अब देखा। हाँ, अब सही हो गया, सही हो गया आपको। ठीक है। हाँ। अभी वाला गुरुजी जिन कराया, ये हमरे बस के नहीं बा। लड़के, आज के योगा पूरा हो गया। अब कल से सवेरे 7 बजे सब जने आ जाए। और खाए में खाली गुटखा खात जाया और पिए में बीड़ी सिगरेट। जा, जा, घरे सवेरे 7 बजे आया। चला। गुरुजी, गुरुजी, छुट्टी हो गई। अरे, जा घरे अपने। कहाँ गदेल पकड़ लाए है रे, मार ठोक के बहा देने। चला। हमार कनवा फूट गए। अरे, ना हो। यार लम्बरदार। हाँ, पुंगा। काल कौन यार योगा करा रहे हैं, जौन सार कोखा सोखा पूरा पिरात है, कुछ कहे के नहीं यार। हाँ, कोखा? औ का अरे, यार? हम सोवत रहे, हमारा अखिया पलट गए ना, हमको सीधे हाथ में छापना फूट गया। अरे, का बताई हमार यार। पोंगा जानता है? का बताई भैया, ए भैया। पिरात है, इतना पिरात है, बैठ बैठ जाती है, जान ले। भैया, हम का बताई, सोवत रहे, ससिया नहीं ले पावत रहे, पाइप लगाए सांस ले। चला आज उनका योगा कराओ, फिर काहे परेशान है भाई? चला। हाँ। एकदम छुट्टी कर दी। एकदम से। चला। सूरज? हाँ। अबे आए नहीं यार। कै बज गो? गुरुजी नमस्ते। गुरुजी नमस्ते। गुरुजी नमस्ते। गुरुजी। कहाँ के जंगल है, पुरान है, यही कौन नमस्ते करे के तरीका है? ई नया गाँव के तरीका है। जा, जा। देखा, बालक होइ गया योगा। हाँ गुरुजी। आँख होइ गया। आज योगा होगा नाक का। सब जने अपन अपन नाक बंद करा और मुँह बंद करा। 5 मिनट ताईं केहू न बोले, न सांस ले। चला, शुरू करा। सूरज? हाँ। अरे यार, योगा करत करत कैसे सब सोइ गए? अरे सोए न जइया, सब तो छेदवा बंद करवाए दे है। ससिया कहाँ से लइहैं? अरे देख तो देख, नहीं मार मुआ दिए तो किसी बवाल हो गया। देख, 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 जल्दी, जल्दी देख। हाँ। योगा? हाँ भाई, योगा यार करावत है। एक तरह योगा समझा बात दिया है। अरे मारन जान निकाल देहन एकदम से। हियाँ बा। ई जो रोग ई करावत है, का कहत योगा? इसे धरे भाई 50 ठे और रोग। पहले चला ई नहीं कि सारा रोग ठीक हो जी ना। मार यार। मार, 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 भाई। चला, बस करो, चला। चला, चला, चला। ओए के। नहीं चला यार, योगा सोगा की स्कूल सब बंद करा। अरे, योगा मारो सर्व। ये तो योगा हो तो हमारा।